बिजली तू ढहताड़ू दिलवा पा हमरे आपन डोलाई के कमरिया। ऐसा है, बिजली तू ना ढहाओ, पहले 1000 चालान भरो। काव कहो, 1000 का चालान? हाँ, हाँ, 1000 का चालान। जल्दी करो, समय ना है हमरे पास। कौने चीज के चालनवा हो साहब, यका तो बतावा जाए। अरे, बिना हेलमेट के ड्राइविंग करते हो, पूछते हो चालान किस चीज का है? लेकिन साहब, ई तो फोर व्हीलर हुए, टू व्हीलर पर हेलमेट जरूरी है। अच्छा, हमसे साँड़पत्ती, तो आपका सीट बेल्ट कहाँ है? उस पे 8000 का चालान कटेगा। साहब, अभी तो हम सीट लगवाए नहीं पाएन, लेकिन बेल्ट लगाए हन। ज्यादा साँड़पत्ती करोगे ना, तो मैं पैंट उतार के मारूंगा। बुलबुल पांडे नाम है हमारा। साहब, गलती तो यमहा हमार है, तो वमहा आपका पैंट उतारे कौन जरूरत है? लगता है तुम ऐसे नहीं मानोगे, तुम्हारा लंबा चालान फाड़ना पड़ेगा। चलो, नाम बताओ अपना। हमार नाम है बनवारी। और बाप का नाम? बीरप्पन सिंह। और उनके बप्पा का नाम? शमशेर बहादुर। हमरे दादा बाबा केहू से डरात नाई है साहब। अच्छा, पुलिस से भी नहीं डरते हैं? पुलिस से तो अच्छे अच्छे डरते हैं। पुलिस से तो नाई बताए पाई साहब, लेकिन कुत्ता से बहुते डरात हैं। चलो फिर चलते हैं, मिलते हैं कोर्ट में। हल्के में ले रहे हैं हमको। बुलबुल पांडे नाम है मेरा। हल्के में ले रहे हैं हमको। हमार नाम है कल्लू और नाम बताए हम बनवारी के। कोर्ट में मिलिहैं बनवारी। हमें कौन टेंशन पड़ी है यार। सुनो, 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 अगर आप करवा चौथ का व्रत नहीं रखती हैं और आपका आशिक चुस्त और तंदुरुस्त है, तो यकीन मानिए, कोई ना कोई जरूर उसके लिए व्रत रख रही होगी। का रे कलुआ, तोही तो वही दिना कहत रहे कि जेका एक दाईं जहाँ धोखा मिल जाए, वका वह जिंदगी में नाई जाए चाही। अरे लेकिन का करबो, ससुरार तो जाही का परत है। कल्लू, तू एकदम हौ एक नंबर के निठल्ला। ऐसे है, जब एक दाईं तू 10वाँ पढ़त रहो तो तुहें हम प्रपोज किहन, तो तू कहो कि अभी हमको हमारा करियर बनाना है, मेरे कुछ अपने सपने हैं, उनको पूरे करने हैं। अहो देख लो, आज 4 साल से देखित हन तू यहीं गोबर ढोवत हो। तोहरे इतना कमीना अगर ढेबरी लइके हेरा जाए तो कब्बो नहीं मिलिहैं। फूलगेना, देखो, मेरे दोस्त के पास जैसी अल्टो कार मेरे पास नहीं है, लेकिन मैं तुम्हें अपने पलकों पे बैठा के घुमाऊंगा। उसके जैसा मेरा बड़ा घर नहीं है, लेकिन तुम्हें अपने दिल में बिठा के रखूंगा। उसके जैसे मेरे इतने पैसे नहीं हैं, लेकिन तुम्हें मजदूरी करके खिलाऊंगा। और क्या चाहिए फूलगेना तुम्हें? रहे दो कल्लू, इतना बात तोहार सुन के हमार दिल भरि आए। एक काम करो, अपने दोस्तवा के नंबर दे दो। इतनी घोर बेइज्जती, आज तक इतना अपमान हमार नहीं हुआ है जितना अपमान तुम की हो आज। अच्छा, अच्छा, जब भी भवा है तब भी ऐसे 100 गुना ज्यादा भवा है। फूलगेना, तू कहाँ भुलात हो? बचपन से तुम्हें हम चाहित है। जब हमरे हियाँ कौनो रिश्तेदार आवत रहे, हम्मे 10 रुपया दियत रहे, तो वहाँ हम 5 रुपया तोहार हिस्सा लगावत रहेन। गरीब हई, लेकिन गलीच नाई हई। तोहार बात हमें कुल नीक लागत है, लेकिन तू अब दारू पिए लागे हो। मजबूरी में पिए रहन फूलगेना हम। मजबूरी? कैसन मजबूरी? दारू पिए के कौन मजबूरी? उ फूलगेना ऐसन भय ना, हमरे खांसी बहुत तेज आवत रहा, तो हम बड़के बप्पा से कहन ना का करी, तो वनही कहिन कि एक शीशी पी ले, खांसी चली जाई। अच्छा, अच्छा, दारू पिए खांसी चला जात है, हम्मे चूतिया बनावत हो। यह बतिया हमहू कहन ना, तो कहत हैं कि यही दारू में 100 बीघा जमीन चला गए और तू खांसी के बात करत हो। हाँ, हाँ, तोरे खानदानी चरसी तो हइये हो। तब्बे ट्राई किए ना, नहीं तो दारू का हम कब्बो हाथ नहीं लगाइत हन। तू अपने अम्मा से कहो कि हमार तोहार लगनिया तनी बिचरवाई दिए। हम कहन रहा कल्लू, लेकिन अम्मा हमरे यक्के बात से पीछे पछरत ही। कहत ही, "कलुआ इतना करिया है, तोरे लड़कियों पड़कियों बहुते करिया हुइहैं।" ई सरासर गलत है, ऐसन कौनो बात नाई है। साउथ फिल्म देखो, वमहा विलेन केतना करिया रहत है और उनके बिटिया बेटवा एतना गोरा रहत है। और दूर कहूँ जाबे ना करो। अपने अम्मा के देख लियो, कस चुरैल अस ही करिया करिया, और तू अपने आप का देख लियो, कितनी गोरहर हो तू। और अपने दादा का देख लियो, जब नहाए धोए के उज्जर कुर्ता पहिनत हैं, तो ऐसन लागत है कि जैसे बतासा मा चूंटा घुसा है, और गोबरे के छोत जैसन मुँह, और भैंसिया जैसन देह, और बैल जैसन बुद्धि, और फटीचर जैसन चाल। और मारब होई जाई मुँहा लाल। ई का फुलगेना, तुहू अपने बप्पा घत लकड़बग्घा के आवाज निकारत हो? और ऊ जौन तोहार भैवा है, कुत्तवा के पिल्लवा। कुत्तवा के पिल्लवा के नाम ना लियो, वकर बाप हियाँ खड़ा है। अरे, अरे काका, तू कब हियाँ आयो? उहै जब तू गनवा गावत रहो। तो नीक लाग हो तो और सुनाई। हो मारी मारी के घूमा पूरा गौवा राजा जी। चुप, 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 हरामखोर, तोय बहुत बड़ा कमीना है। अरे काका, तोहरे चक्कर में हमार भैंस भाग गए, तू बझाए रह गयो हम्मे। तू सरऊ हमरे बिटियवा का भैंस बोलत हो? अरे नहीं काका, हमार भैंसिया भाग गए कहूँ। आइ गए, आइ गए भैंसिया हमार काका। पूरा खानदान में पागल है का? भागो काका, भैंस बहुत मरकही है। अरे बाप, अरे दादा, मार डारिस हम्मे, कलुआ मार दीस भैंसिया हम्मे। मरी गए रे बाप। भैया हो, आपन भैंस हियाँ से लइके हम भाग जाई न, हमहीं बाझ जाबे।